मने हाँ जिज्जी, ये तो हमहू कहबे रहे। का किहल जाए बहिनी, आजकल उनके मान ज्यादा होइ गवा। अरे उनके मान रहे बहिनी उनके, हमरे तोहरे एक ठो बिटिया हई और उनके बेटवा होइ गवा। वह बड़की जिज्जी, वह हम सोच के आए रहेन हैं, वह तो हमहू कहबे रहेन। मने जिज्जी, बूढ़ा हईन, रोज उन्हीं के बेटवा के ताई दूध लावत हईन 1-1 लीटर। का वही जिज्जी आधा लीटर और लेहे आवे, तो हमरे लोग के लड़की ना पी ले? ए का तहार बिटिया बहुत बड़ी होई गवा कि हमार बड़ी होई गवा? 2-2 साल के भई हईन अबहीं। जाए दे बहिनी, जाए दे दखिनहिया, कराई दे, कराई दे, कराई दे, बूढ़ा का जवन कई पावत हैं करें। मने जिज्जी, हम तो ना बर्दाश्त करब। बिहान से दूध ही आए, वही में से आधा दूध बकियाई लेब, आधा दूध धई लेब उठाई के अपने लड़कन ताई, और आधा पानी भर देब जिज्जी वही में। जा बहिनी, तुका खाली दूधवे के परा बा। अरे रोज देखते हो ना, रोज देखा उनका ताई सेव संतरा आवत है। हम जानत है बहिनी, अरे रोजे आधा किलो आवत है, कहियो हमहू तुहू देखे के पाई थे एक कौठी। फुरै कहत हो जिज्जी, अरे हम कहाँ रही थे नाई देखित। आज लखवाही करब, आज लखवाही करब जिज्जी, अगर आज आई जाए हम देख लेहन, त जैसे उनका कहूँ देखब तैसे जाब चुराई के लेके चली आइब। बतावा ले जिज्जी, भला हमरे सबके जीव ना है कि हमरे सबके खाए के मन नाई कहत, उन्हीं का अकेले मन कहत खाए का। ऐसे देखा करा बहिनी, देखा करा, बूढ़ा कवन कवन चाल चलाथिन। अबहिन काव देखत हो, अबहिन तो बहुत बाकी बा। जिज्जी हमसे ना लागे ओगे, ई तो तोहरे मारे जिज्जी हम ढेर बर्दाश्त करित नाय बोलित। हमहू सोच लेइत है कि बड़की जिज्जी नाय बोलत हैं, तो काहे हमहिन बोली। ना तो जिज्जी नहीं, अब तक हम कहिए फरक होई गए होते उनसे। इहे तो हमहू सोचत हैं, लेकिन करी का, फरक होई के का करबे? अगर दोनों जनी के बतकही खतम होई गए होए, तो चल के किचनवा में घूंट चाय बनाई द्या और थोड़ी पकौड़ी छान द्या, हमरो बिटिया आवत बिया। जब देखा दोनों जने में का जानी का घुघरी खिचड़ी चुरत रहत है। कह के जात हैं, और चली आओ जल्दी किचन में बनावा। अब ल्या जिज्जी, एक मुसीबत और आए के फाट परी। अरे उनका दतुला बहिनी के हम देखे नाई चाहित देखे, जब ये आवत हिन मोर जिज्जी, कुछ ना कुछ भरबे करत हिन। अरे बहिनी, अब तक तो वही ललका भौजी खराब रहीन है, खराब, आज वही नीक होई गए हैं। दतुला बहिनी के फोन वही के लगे आवत है। चला जिज्जी, बूढ़ा बुलाए के गए हैं। चल बहिनी, आवत हैं हम। चला देखि आई, चला देखि आई, सखिया सिया के सजना, चला देखि आई, चला देखि आई, सखिया सिया के सजना, चला देखि आई। अरे सब केउ निहारे अराती बराती, सब केउ निहारे अराती बराती, ससु निहारे दमाद, ससु निहारे दमाद, चला देखि आई सखिया सिया के सजना, चला देखि आई, चला देखि आई सखिया सिया के सजना, चला देखि आई। मने दखिनहिया, तैहे गौते बजावत है कि खनवो देखत है? जा मोर जिज्जी, ऐसन बात किहू। ए देखत हो, एक भदेला भात बनाए के उतार के रखे है, एक भदेला दाल चढ़ाए है। अब देखा कई भदेला में दूध गरमाए के धरे है। मोर जिज्जी, जा तू कौनो बर्तन लउतू, दूधवा आधा पलट लेतू। अरे बहिनी, स्कूल काम ना करा, वो दतुला बहिनी आए हैं और उनके जाना तू यहर वहर टापत रहत हिन। का पता अब्बे तोरे लगे चल पराए। फुराए न कहो जिज्जी, हमरे तो ख्याल ही नाई भा। हे भौजी, मने चहिया बनाए रहू और चहिया में चिनियो डारे रहू है। जा रे मोरे रमवा, यस केस कहती हो बहिनी? अरे चहिया में चिनिया नाई डारे रहे तो कैसे बनाए है? अपने पी के देख ले अपने भौजी, तोरे विश्वास होइ जाए। मने हम बताए देहे तो कौन गलती कई देहे? अरे चिनिया चहिया नाई पड़ा रहा, तबे तो बताए है। होइ सकत है दखिनहिया भुलाई गे होबे। ठीक किहू दतुला बहिनी बताए देहू, नाहीं तो अब्बे ऐसे बूढ़ो के लगे जात, बूढ़ा गुस्साबो करतीन। माई पिए हैं माई, हम नाई पिएन है, एक एक घूंट पिएन है। तो जब चिनिया नाई पड़ा रहन, माई के दे देन, हम कहले माई देख ये तोर पतोहिए कैसे कमाल करे हैं। आय रे मोरे रमवा, दतुला बहिनी के देखा। अरे लाई के यहीं तक दिए होतिन चहिया के, ले भौजी, चिनिया नाई परा बा, चिनिया फिर से डार दे। हे भौजी, दूसर चाय बनाए लाओ तो, चीनी डार के चीनी। ए बहिनिया, 1 लीटर अम्मा दूध लेथिन उनके बेटवा भर का, अब वही में से तोहका ताई अम्मा के ताई चाय बन गया रहन दोनों जनी का। अब फिर चहिया बन जाए, तो अम्मा पूछिए का होइगी दूधवा तो का बताइब? ए भौजी, हम चहिया बनाए के दे दू, ए कह दू बिलरिया पी लइए बिलरिया। जा रे मोरे रमवा, जा बहिनी, तू कैसन कैसन झूठ हमरे सबसे बोलवाइबू? मने तोरे लोग के अकिल बताए देहन तो गलती कह देहन। अरे, कह देबो तो का होई जाए? हम चलत हन, चाय बनाए के लेहे आओ। हाय मोरे रमवा, जिज्जी देखत हो दतुला बहिनी के, चहिया हम चीखेन है जिज्जी, चिनिया डारे रहन है, पी होई गइन, दोबारा पिए के मन बाटे तो कहत हन चिनिया नाय परा रहा। अब का करबू बहिनी, बनाए दे थोड़ी, बनाए दे, नाय तो राड़ बोई देइहैं घरा में। ठीक बा जिज्जी, बनाए देत हई। माई, हम तो कहब इनके सबके अलग कई द्या माई, अलग कई द्या। दखिनहा भौजी के बहुते बोली निकरत है, उनका देखी हमरे गुस्सा लागत है। ए काव कहती हो बिटिया, तोहरे कहे आइ जाओ त हमार घरा बिगड़ जाए। देखत हो ललकी का बहिन बेटवा भवा कुछ करत धरत न्या, अरे उन्हन दोनों तो करत हिन, उन्हन के अलग कइ देउ त केकरे साथे हम रहब? हम तो जनते रहे, जनते रहे माई कि तू हमार बात ना मानबू। अरे एमन बिटिया माने वाली कवन बात ब्या? अरे कैसे फरक कइ दिए? तब कह दे करा माई, दखिनहा भौजी बोला ना करें, आजकल वे ढेर बोला थिन ढेर, जब देखा कुछ कहे जाब तबे हमसे कुछ ना कुछ बोलिहैं। ये ऐसन बा बिटिया कि ओसे ना बोला करा, ओके मुँह कुछ जोर बा, हमार जवाब दइ दिए थे। हम तो तोहका बहुत दाएं समझाई थे, बिटिया ओसे ना बोलू चालू। ला बहिनी, चइया ला है, तोहरी ताई अम्मो के ताई, पी ला दोनों जनी। भल किहू दखिनहा भौजी, भल किहू, हम इहे सोचते रहे दखिनहा भौजी कि अब चहिया लेके आवत होबू। लाए तो बहिनी, देख ले फिर तो ना चीनी उनी भुलान है। का रे दखिनहिया, ते दिन भर चाय बनावत है रे, लाए रहेन दूध ओकरे लड़किया के ताई, और दिन भर चार दाई तू चाय बनाए बनाए लावत हो। मने अम्मा, हमार कवन गलती बा? ऐ ना बनाई ते अब दतुला बहिनी गुस्सइहैं, अब बनाई देहेन तो आप गुस्साती हैं। हम कहेन है कि बहिनी से कि दूधवा थोड़े बाटे, अब एक दाई चाय बना रहा है, अब लड़किया भुखाए, तो बहिनी कहिन कि हम पानी डार देहो। हम कहाँ कहेन दखिनहा भौजी, हम तो कुछ कहबे नाई कहेन है, कैसन तो झूठ बोलत हो इतना। तबे हमार करात नाई तोहसे, तोहसे बोले के मन नाई कहत। हम तो कहेन है कि दूधवा अगर खतम होइ जाए तो माई से कहि दू कि बिलरिया पी लइए। ए बहिनी, चाहे कही बिलरिया पी लइए और चाहे कही पनिया डार उठा, कहू तो तुहिन हमसे। का रे दतुली, तै आ है चारों ओर झगड़ा लगावे हमरे घर में। अबहिन हमसे कहत हो दखिनहा भौजी से हमार करात ना, दखिनहा भौजी जौने पावत हिन उहे कहत हिन। अब ओहरी गए हो, उन्हन का चिट्टा जोड़े कि दूधवा खतम होइ जाए तो कह दू बिलरिया पी लिहिस। ए आज 3 महीना के दिन होत बा, कहियो तो नाई बिलरिया पीस है। अब आज पियत तो हम पूछित ना इनके लोग से कि कैसे बिलरिया पी लिहिस। नहीं माई, कहे दे, कहा दखिनहा भौजी, कहे दे। दखिनहा भौजी ऐसे हैं, जौने पावत हुए हम्मे लगाए रहत हिन। ई तो माई, हम झूठे कहेन है कि हम ऐसे कहे रहे हैं। ए, हम जात हई, वहीं जवन कहे खोए कहा। ये ऐसन बा बहिनी, चाय पानी कैला और जाए अपने घरे। तू हमरे घरे रहबू तो हमार घर बिगाड़ देबू। नाही माई, अब तू खाली पतोहियन के सुनत हो, पतोहियन के ढेर मानत हो, ढेर बिटिवा के नाय। पतोहिया तहार कुल है, बिटिवा कुछ ना। लेकिन माई ना, हम सही कहत रहेन है। कहत रहेन माई ना, इनके सबके अलगाई दे तो सही होइ जाए, लेकिन तू हमार मनबे न करबू। नाही तू रहे दे हमरे घर के बीच में बोले क्या। हमहू तो सोचत हन, हम तो सोचत हन कि दतुला बहिनी कि बूढ़ा बुढ़ऊ का फरक कइ दिए तो ठीक बा। का कहत है मोटकी? ते सोचत है कि फरक कइ देई ठीक बा? देख ले माई, देख ले, तहर पतोहिए खुदे सोचत हैं। काहे ना कहब बूढ़ा, काहे ना कहब? जब घर में दुई आँख होए, कहबे करबे। हमरे बिटिया भई रही है, दसो दिन दूध ना ले आऊ है कहू, इतनी मोट टाट हो, तोहरे दूध नाई होत बा, पियावा आपन दूध। तो हमरे दूध नाई होत रहा। जब हमार बिटिया 2-3 महीने को, तबे धीरे धीरे रोटी दाल ओका तिनची तिनची खियावत, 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 ओका खाना खियाए के इतनी बड़ी कइ देहे। अब आज देखत हई, 4 महीने के बेटवा होई गे, लेकिन 1 लीटर दूध रोज आवत बा। सही कहत हो जिज्जी, सही कहत हो। दूधवे ना दी जिज्जी, चला दूधवा तो लड़किया के बदे आवत बा, लेकिन जिज्जी काजू, छोहारा, बादाम और रोज सेब, संतरा ललका ताई आवत बा गठियाए गठियाए। देखत है उ कैसे भई बाटे, उ केतना बीमार भर है, ओके सौरिहवा बुखार पकड़ लेहे रहे, और ओका ना खियाई पियाई तो ओके निमोनिया होइ जाए कि ना। बूढ़ा तू खूब दुई आँख करत हो, जितना करत हो हमहू जिज्जी जानत हई। हमरे बिटिया भर है जिज्जियो के, केहू के तो ना एको महीना कुछ खियाऊ पियाऊ है। कहू का हमरे ना लड़किया बच्चा भय रहन, हमरे भर रहन। आज नाई कहती हो। ऐसन बाई बूढ़ा, दतुला बहिनी सही कहती हैं, हमरे सबके फरक कइ दे, हमहू बड़की जिज्जी एक्के में रहब, और तू जाए अपन निकुई पतोहिया लइके रहा। देखू माई, देखू, देख ले अपने पतोहियन के, देख ले, तो को कहबू कि बिटिया तू आए हो हमार घर फोरे। वैसे मलकिन, हम तो केहू को ओर से ना बोलब, लेकिन इतना कहब कि एहनन पतोहिए सहिए कहत हैं, तो का सबका एक आँखी देखे के चाही। अगर घर बिगड़त है तो घर में बूढ़े के जाति बिगड़त है, काहे बुढ़वन के जाति नाय कहियो बिगड़त है? बुढ़िए खाली होत हिन जौन घर बिगाड़त हिन, जे बेटवा पतोह रहिए तय खान भाव करत हिन। तुहू निमहुर काटू, ओई पतोहिए नहीं कोरी से बोले ताई बैठा है या। नाही अम्मा, हमरे सबके आज फरक कइ दे, हमहू दखिनहिया एक साथे रहब और दोनों एक साथे बहुत खुश रहब। ए जा, जा, हमें का करे के बा? तोहे सब खुश रहबू तो जा रहा, हमहू रह लेबे, अपन बनाई खाई लेब। अब तो हमार बन गए, अब चाहे आइब, चाहे माई के ओरे आइब, चाहे भौजिन के ओरे आइब, चाहे जहाँ आइब। ललका भौजी न पूछिए तो दखिनहा बड़का पूछिए, वो सब न पूछिए तो ललका और माई पूछिए। अब तो हमार ठीके बाटे, रोज पड़ी रहब, कहूँ उनकी ओर, कहूँ उनकी ओर। ई जाने ला हम मोटकी भौजी का और दखिनहा भौजी के सिखाए के बहुत बढ़िया किहे है, बहुत बढ़िया। ये हमरे सिखाए से सब बोलत हैं। चला जिज्जी, चला अपने लोग आपन आपन अलगे कइ लेई। चल दखिनैया, का करब इनके साथे रहि के? अरे तोहनन के आज अकिलिया के दिहिस है? कहाँ तोहनन के आज अकिल होई गे? ये दतुली कुछ कहे होई, हम जानत है, ई दतुली कुल ओर रहत है। नहीं बहिनी, कही है, कही तोहरे लोग आपन आपन बाँट ले जा, एक में रहबे त माई कुछ न देइहें तोहरे सबका। तै जहल के पाचा अस दाँत लइके हमार घर बिगड़ाई देहे घर। गइन ये बोन्नेन, गइन आपन आपन अब अलग चूल्हा बार लेहे, आउ अब खाउ, दोनों हाथे खाउ। हम तो भाई भौजी वौजी कोरे आई जब नैहर पाइब तो, चाहे दखिनहा बड़का देइहें, चाहे ललका देइहें, केहू तो देबे करिहें।